एतना नीक लागत बाटे, एतना नीक लागत बाटे कि का बताई तोका हम। मुँह में डलते घरी में घुलि जात बाटे, जैसे ई लागत है कि अमृत हुए अमृत। हमार बड़की जिज्जी, बूढ़ा क ताका, ताका बूढ़ा के केतना ध्यान से ताकत हई, जैसे ई लागत है टोना वोना मरबे हई। अरे त बूढ़े त ललचुआइत बाटे रे ललकी दखिनहिया, बस तोन्हरे हमार साथ दियो साथ। ठीक बाटे बड़की जिज्जी। आह, आनंद आइ गए, आनंद। अब का बताई, हे भगवान, एतना खुशी, एतना खुशी त कब्बो ना हमें मिला रहा, जेतना पराठा खाए से मिली गए। हाँ भैया, हाँ, हाँ, ठीक बाटे हाल चाल। हाँ, बूढ़ा ठीक हैं, इहाँ बैठी हैं खाई पी कर। अरे, बना रहा तरकारी, भात, रोटी, दाल, यह कुल बना रही, और का बनी भैया? हाँ, हाँ, ठीक बाटे। हतरा काटा, ललचुआवत बाटिउ, ललचुआवत बाटी तोहरे लोग, तोहरे लोग ना कम्मई नाई है। यही बुढ़वा बैठा है, बैठा, लेकिन ओका पूछी नाई है एक्कौ जबान कि खाई ला बुढ़ऊ। अब अपना लोग देखा, एक एक थरिया लैला बैठी हई। जरिया जाए सासू अम्मा, हमरे ललचुआए काहे जाबे? बड़की जिज्जी खात हई, बतावत ही हमनी के कि कैसन बना है। तन्हन का तनिका डर नाई लागत, नहीं, तनिका डर नाई लागत है। बुढ़िया बुढ़वा यहीं बैठा हईन, आ तन्हरिया हमन का ललचुआवत है रे दलिद्दरिनिये, दलिद्दरिनिया, कट्टिनिया, कुछनिया, हलवैया के बिटिया वे। अरे हलवैया, हलवैया दहिजुरु के पूत, पता नाई कैसे तोहरे लोगन का पाले पोसे हईन। नागिनिया सास, तोहरे तीन के तीन जनी नागिन हुआ, नागिन। हाँ, नागिन बन बन आया है, हमरे जिंदगी में कुंडरी मार मार बैठ गए बाटियो। आ ऊपर से देखा ई है। दिल सासू अम्मा, तुहे हम थोड़ी ना कुछ किहे बाटेन, आ ना कहे बाटेन। खाई लिए दियो सासू अम्मा, खाई लिए दियो, तू तो खाए वाए के बाद पेट भर लिहे बाटियो आपन। हे भतार काटी, हमार बतिया सुन, सुन हमार बतिया। तोका का लागत है रे, तोका का लागत है? ते ललचुइबे, हम ललचाई जाबे? अब भतारी काटा, हम्मे दाल भात तरकारी खवाई दिया बाटी, रोटी खवाई दिया बाटी। अब अपना लोग पराठा खाती, पराठा। वो वैसन वैसन पराठा नहीं, पालक पराठा खाए बैठी हैं, पालक पराठा। जा सासू अम्मा, तुहे जवन बोले के बाटे, तू तवन बोला, जानी कि नहीं? हमन के नीक लागत बाटे तो हमरे खाइत है। करे हरजइनिये, तन्हन के काने में खूंटा तूरा बाटइ का? हमार बतिया तन्हन के भेजवा में नाई घुसरत है ये, आय? नट्टिनिये, तन्हन के भेजवा में नाई हमार बतिया घुसरत बाटइ। अब्बे भतारी काटा लोग चप्पलवे चप्पल मारबे अब्बे। हमार सासू अम्मा, जहाँ तक हम्मे याद बाटे, तोहरे गोड़ में कउनो चप्पल वप्पल नाई बाटे, त तू कैसे मरबू? सासू अम्मा, हाँ, जब तोहरे गोड़ में चप्पल वप्पल हइये नाई बाटे, त तू कैसे मरबू हमनी के? जा सासू अम्मा, मजाक ना करतिउ, त नीक रहत नीक। अरे हमार दादा, अरे हमार दादा हो, दादा हो, दादा, पागल होइ जाब, हम पागल होइ जाब, भतार काटिन हमें पागल कइ दी हैं। भतार काटा, हमारी इज्जत ना करा, भतार काटो, हमारी इज्जत ना करो तो कम से कम बुढ़वा की इज्जत कइ लियो। बुढ़वा के समनवा तो अंट संट अपने जबनिया से ना निकारो, हाँ? तोहरे लोगन का मुँह हुए कि का सासू अम्मा की काऊ, आय? कुछ नहीं, कुछ नहीं, तोहरे लोग भतार काटो लोग हमार जियरा खाई लिया बाटू खाए। तोहरे लोग ना अपने पेट के आगे केहू के पेट में देखत नहीं ही। हे सासू अम्मा, ना खाए रहतिउ त पूछिउ लियतन हमरे, जब खाए वाए के बैठी हयू, त कवन जरूरी बाटे पूछे पछोरे के? इहे सिखाए हिन माई दादा, इहे सिखाया बाटिन कि बुढ़िया के समनवा खा, बुढ़िया के पूछबे ना कराओ कि खाई ला बूढ़ा। जा ये हमारे सासू अम्मा, जब तू खाया बाटू, पेट तोहार भरा बाटे, अभिन तभिनवा कहत रही कि अब हमरे पेट में जगह नाई रहि गा बाटे, त काहे बहस करे बैठी हयू? ए बुढ़ऊ, बुढ़ऊ हो, काहे नहीं बोलत बाटे हो? आय, काहे नहीं बोलत बाटे हो? देखा ई है, देखा ये पतोहिया हमें बखानत है, आ तोहरे मुँह से कुछ निकरत नहीं है। शांत है जा बूढ़ा, नहीं एक चटकना मारबे, अब्बे ढमलियाई जाबू, जानी कि नाई गंगाराम के बिटिया। जब जानत ही हम बात करी था मोबाइल में, फोन से बात करी तो बाटे, त कवन जरूरी है तुहें बीचवा में कूदे का? जरिया जा बनवरिया का बाऊ, तुहू कत्थो में नाई बाटे, कौनो करम का नाई बाटे, हे नाही ताऊ। करम का बाटेन कि नाई बाटेन, उ नाई हमें मालूम, लेकिन अब्बे तुहें जरूर पीटब हम, हाँ। हंस लिया, हंस लिया भतारी काटा लोग, फिर मौका नाई मिली हंसे का। हमारे बूढ़ा, हंसी ना त का करी बूढ़ा, का करी? तू बुढ़ऊ के करत बाटू डिस्टर्ब। अब जब बुढ़ऊ उठिहैं ना त तुही के लतियइहैं, तुही के, हमन के नाई कुछ कहिहैं, काहे कि हमरे चुपाई मारी के खाइत बाटे अपन खाना। राम दे हमार बहिनी लोग, भैया लोग, राम दे, ई पतोहिया हमार ना बड़ी चाल का हई। हमरे बुढ़वा से हमही के डांट खवाई दिही उल्टे। का कही बहिनी लोग, भैया लोग, यानी कई लोग भतारी काटा लोग अपने आप कई सवा सियर समझत ही, सवा सियर। ए हमारे सासू अम्मा, सवा सियर हमरे नाई समझी था, हमरे सवा सियर बाटेन। ए अम्मा, अम्मा ये, हे हमारे अम्मा, अनर्थ होई गए अम्मा, अनर्थ होई गए। का भाई, का भा तोहरा लोग आए बाटी टंडव करे, आय? मोटकी पतोहिया, ललकी पतोहिया, दखिनही पतोहिया से नाई अघान रहन, तोहरा लोग अघोइबू हम्मे, अघोइबू? आया हमारे अम्मा, हमरे तो तुहे बतावे आए रहन कि जौन रसगुल्ला मोटकी ललकी दखिनहिया खाती मंगाए रही हूँ, तो हमार नंदिया खाती, हमार नंदिया और का बतावे आए रहन हमरे। अब तो पूरी बतिया हमन का सुन लिया करा, तब डांटा कराओ। तू पहिले हमन का डांटे दियाबू, पूरी बतिया नाई सुनबू। अच्छा कुछ गलत होई ना तो हमरे पे इल्जाम रख लोग, जुलाबे गोली तो मिलइबे किहे रहेन अम्मा, लेकिन अब का करी का, ओन्हरे जो खाई लीहैं तो हमनी के खैर नाई, हमनी का। जाई खाए होती तो कौनो बात नाई, ऐसन वैसन कई के बची जाते न बची, वैसे इनहीं लोगन खातिर मंगाए रहेन, लेकिन जो नंद लोग खाई लीहैं खाए ना, तो मौती घाटे हमन का उतार दीहैं। का बताई भैया, हमरे घर में तो रोज तांडव होत रहत है। हाँ, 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 ये हमार धिया लोग हुए, पतोह लोग हुए, हमार बूढ़ा हुए, इनके लोग तो हमेशा लड़त रहत हैं। यही के नाते हम घर से हमेशा दूर रहित है, यही के नाते, काहे कि इनके लोग हमेशा, हमेशा घर में तांडव करत हैं, हमें ई कुल नीक नाहीं लागत। ठीक बाटे, ठीक है, आइत बाटे, मस्त चाय पिया जाई होटल में बैठ के, समोसा चाय, ठीक बाटे। हाँ, हाँ, बस 10 मिनट रुका, हम आउते हैं। 1 मिनट, तोहरे का कहे वा बहिनी है? अजरिया जाए, पूरा बतिया नाई सुनिहैं, बस हमन का ठौक दीहैं ठौक। जब लेकिन होई पछतावा त पूछिहैं काव कहे। काव कहेन, काव हमरे काव कहेन? इहे कहेन कि जवन रसगुल्ला मोटकी ललकी दखिनहिया खातिर मंगाए रहियो, तवन पुष्पा चमेलिया खात बाटिन। अब का बताई तोहे, का बताई? अगर हमरे नंदियन का कुछ होई जाई त जानत हयू, केकरे सिरा इल्जाम जाई, केकरे? हमरहिन के आई ना। राम, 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 राम। ई का बोलत हई बहिनी? हमें तो लागत है रसगुल्ला में तो कुछ मिलाया रही हो। हाँ, हाँ, मिलवे रहन, मिलवे रहन, हमरे जुलाब के गोली मिलाए रहन। हाँ, जानत बाटी जमाल घोटा मिलाए रहन, जमाल घोटा। जानू कि नाई बढ़िया बाटी, तोहरे लोगन खातिर मिलाए रहन, लेकिन तोहरे लोग बहुत चालाक निकरियो, हमरे नंद लोगन का पकड़ाई दिहियो। अरे हमार दादा हो दादा, ई तो चलिया पलटी गए, पलटी। अरे बाप, ई कब पसवा पलटी गए, हमें तो पता ही नहीं चला। अरे दादा हो दादा, ओन्हरे मेहमान सेहमान हुए, जब खाई लीहैं खाए रसगुल्लवा तो घर में तो दादा अंधियारी छाई जाई। भतारी काटा लोग रोकतिउ नाई जाई के, रोकतिउ नाई आही हमार थोबड़ा देखे। का लिखा बाटे? बेवकूफ लिखा बाटे हमरे मथवा पे, बेवकूफ। हाँ? तोहरे लोगन के झांसा में जब जब हम फंसित बाटे, तब तब एतना बुरा फंसित बाटे, एतना बुरा फंसित बाटे ना कि केहू हमें बचाए नाई पावत है। जरे जाए अम्मा, तहीं कहे रहे मोटकी ललकी दखिनहिया के सबक सिखावे का है, तो हम का कह सकित बाटे अम्मा? हमहू मिलाई दे रहन रसगुल्ला में जुलाबे गोली, एन्हन के खवावे खातिर, लेकिन एन्हन के छोड़ो, हमार नंदिये खाई लीही खाए, जब एन्हन का भनक परी कि ई कमवा चंपा बसंती के होत, जानत हयू, जानत हयू केतना बड़ा बवाल होई। बहिन तक लड़िकन के लइके ओन्हरे हमसे दुश्मनी मोल लिहे रही। हो देखो, हो देखो आज, आज कौन ऊ होई गए दादा। केतना बड़ा कांड कई दू बेचारा उ लोग। तोहरा लोगन पे हमें तो दया आवत है, दया, तरस आवत है बड़की जीजी। हमार बहिनी लोग, जवन हुए के रहा तवन होई गया, अब कुल ना लइके बैठो, जानू कि नाई? अब जुलबा गोलिये तो रही अम्मा, कवन बड़ी बात बाटे? ये मोटका भौजी, तू नाई जानत बाटू, उ ऐसन वैसन नाई गोली रहा, बहुत भयानक गोली रहा, बहुत तगड़ा वाला। वनिके लोगन के आज हालत डाउन होई, और वनन के जतने हालतिया डाउन होई, यतने, यतने हमन के डर लागी। कांड कई दी, कांड कई दी हमार नानी लोग। तोहरे लोगन पे कौनो भरोसा करे वरे लायक नाई बाटे। तोहरे लोग अपना मरबू, हमहू के मरबू, आ संघरी संघरी सब कई डूब मरबू लइका। का भई सासू अम्मा, का भई तोहे? ऐसन काहे बोलत हियो? भतारी काटो, तोहरा ही कारण ई कुल होत है। जब तू खाई लिया होती त एन्हन के हाथे नाई लागत। अच्छा, यानी कि तू हमन के हालत पस्त करे चाहत रही हो, आय? ना, ना, नाही रे मोटकी पतोहिया, नाही, एन्हन के बहकावन में आई गए रहन हम। अच्छा, तो हमार बतिया तू कनवा खोल के अपन सुन लियो। आज के बाद, आज के बाद जो हमरे पीछे ई मेर का परी हो अपने बिटियन के कहे पे, तो जान जायु जान तोहार काल आई। आ तोहरे दूनो जनी तोहरे का ठाड़ ठाड़ यहाँ तमाशा देखत बाटिउ? जाओ अपने नंद लोगन के सम्हारा, नहीं जानत नहीं है। तोहरे लोगन के ऐसन दुर्दशा होई, ऐसन दुर्दशा होई कि जमाना में केहू के भय ना होई है, नाही त। हमन से पंगा लिया के पहिले हजार दफा सोचे, हजार दफा, नहीं त ऐसन जकड़ब, ऐसन जकड़ब ना कि कब छूट नहीं पाइबू हमन के चंगुल से।